अबे राम भरोसे बाबू, ऐसा अबहीं तक तो खाली हम सुनबे किहन रहा, देखे नाहीं रहन केहू कहिया, लेकिन आज हमें तोहरे मर्दई पर पूरा भरोसा होइ गया एकदम, एकदम 100%। अब कौनो गरबा गुंजाइश नाहीं है। काहे से कि जैसे 50-52 साल तक तो बहुत जने के लड़के भए, बहुत जने के हम जानतौ बाटन, लेकिन 65 साल पर तोहरे बेटवे होइ गए, उहौ जोड़ुआ। एका सुनि के हम्मे केतना हौसला है अंदर से, वका हम बताए नाहीं सकित। हकीकत बात कहित है, तू बड़े जुझारू मनई हो भाई। अने 60-65 साल तक हार नाहिन मान्यो। अरे पेलई बाबू, जैसे हमार मानब ई है कि जब तक देही में जीव जांगर बरकरार रहे, तब तक काहे के हार माने? कोशिश कीन करे, आज नाहीं तो काल, काल नाहीं तो परौं सफलता मिलिन जात है। यह हमार फलसफा है और हम भाई हार नाहीं मानित जल्दी से। अब परिणाम तोहरे समनवे बाय, देख लियो, जैसा लड़के बच्चे हमरे ठीक ठाक तंदुरुस्त बाटे। अब आइ गए हो मौका वारदात पर, तब कुछ मर मीठा खाओ, बैठो, दो बात कीन जाए, तब जायो। हाँ हो भरोसे काका, तोहरे बात में हमें कौनो शंका नाहीं है भाई। अरे, ई लिखी पढ़ी बात हुआ है, कही सुनी बात नाहीं हम करित बाय। लिखा गया है कि अतिशय रगड़ करे जो कोई, अनल प्रकट चंदन से होई। उहै वाला एकदम चरितार्थ होइ गए कहावत। अब वका कुल भैया हम नाहीं जानित, इतना पढ़े लिखे नाहीं बाटन। हम खाली एक बात जानित है कि दाऊ हमार सुन लिहिन, अब हमें कौनो सोच नाहीं बा। अब सुकून से इन्हा लड़कन बच्चन का पाल पोस के कम से कम इतना बड़ा तब कहीं लइ जाब कि आपन कराए खाए लागें। अरे नाहीं राम भरोसे भैया, कहाँ से बतुआत हौ यार तू? जैसा जवन किला तू फतेह किहौ है, यसे पूरे गांव, पूरे क्षेत्र में कई जने के राह खुल गए है भैया। बहुत जने गउँवे में देख लियो, पाँच सात जने बाटे जेकरे आगे केहू नाहीं बा। बहुत कोशिश किहिन, कुल कुल करम कइ के हार गए, ओझौ गुनिया के लगे गए, लेकिन अबहीं तक सफलता नाहीं मिला। तुहैं दिया खिकाए, वन्हैं सबका बड़ा बल मिली, वहू लोग परिश्रम करिहैं भाई। नाहीं, नाहीं, पेलई काका, ई बात तो नाहीं मानब तोहार, कौनो मेर में नाहीं मानब। गाँव में जतना जने तू बात कही करत बाटे ना, गाय केहू वमहन से यह लायक हइये नाहीं है जे भरोसे काका के जतना मेहनत कर पावे। हम्मे तब ई लागत है, जैसा रतिया में 12 बजे के बाद जब चारों लंग सन्नाटा होइ जात रहा होई पूरे गाँव में, तब भरोसे काका वनही मुसवन के निहायत खुटुर खुटुर चाला करत रहे होई। यानी के यस नाहीं चाल पइहैं केहू काका, चाहे जवन कहो तू। अगर यतना उनके सबके क्षमता होत, तब अब तक वह दुइ से तीन होइ गए होते। तुहूँ यार चिरौंजी लाल गजबै बात बतुआत हो, हैं? ई कवन बात हुआ? आदमी का निराशावादी नाहीं होए चाही। आशावादी आदमी जिंदगी में सफल होत है, निराशावादी तो भाई मुड़ पकड़ के बैठ जात हैं। अब दूसरी बात, भरोसे भैया कहूँ गउँवा छोड़ के चला थोड़ा जइहैं, गउँवा में रहिहैं यार। जे नाई कौनो मेर में सफल होए पावत बाटे, ते इनसे थोड़ बहुत तो जानकारी लइ सकत हैं। भरोसे भैया पूरा जानकारी देहैं, हमें भरोसा है अंदर से। अब पेलई बाबू तोरे सब हमार टांग ना खींचो भाई। जैसे आयो है, खुशी के माहौल है, बैठो, पानी धानी पियो, तोरे सबका स्वागत सत्कार करी। ई जानकारी वानकारी, कोचिंग फोचिंग के बात हमसे ना करो। जैसे उम्र अवस्था जनता है, अब 65-66 साल के होइ गए, खेती किसानी, घर दुआर तमाम टहल रहत है, मेहमान हमें न घसीटो भैया। उ तौ कुल ठीक बा भरोसे काका, मर मीठा तो खाबे करब जब एतना दूर चल के आए बाटन। लेकिन एक ठो सवाल हमरे दिमाग में कुलबुलात है, जब से ई सुन पाएन है तोहरे जोड़ुआ लड़कन के बारे में, तब से हमरे दिमाग में भी सवाल पैदा होइ गए। जैसा अगर तू बुरा न मानो तो कहो पूछ लेई हम। अब हमार आदत तू जानते हो, जवन कुछ कहे सुने के रहत है, तवन हम मुँहे पर कहित है, पीठ पीछे वाला बात हमें कम पसंद आवत है। तो जैसा अगर तोहार इजाजत हुए तो हमका पूछ के यही लगारे फरियाए लेई। अरे तो पूछ डारो भैया, महन कवन बड़ी बात है। हमार मानब यह है कि दिमाग में अगर कौनो डाउट संदेह हुए तो ओका वही लगारे क्लियर कर ले चाही। पूछो का पूछे चाहत हो? हम ई जाने चाहत रहन काका कि जवन ये तोहरे जोड़ुआ बेटउआ 65 साल के बाद भये है, ई तोहरन लगातार मेहनत का नतीजा हुए कि यमहन गउँवा वालन का कुछ योगदान है? कैसा जुग जमाना जनते बाटे खराब है, इंटरनेट और मोबाइल का जुग चलत है, कुछ भी हो सकत है। तब यका तैका हमें क्लियर कर देते हो काका कि मने जैसा हमरो संदेह दूर हो जात, कहूँ अलगट्टे से तो शिकार नाहीं लाग रहा काका। ई डाउट क्लियर हुआ बहुत जरूरी है। खबरदार चिरौंजी लाल, अब यक्का लफज बोले भरना नाहीं तो जबान काट लेब तोहार हम। तू कहत चाहत रहो कि हमरे लड़के बच्चे आज औलाद केहू होइ जाए, हमरा केहू मालिक वारिस रहाए। तो तब अगोरत रहो कि हमरे दुआ परानी खतम होई तो हमरे खेते बारी पर टेंगरी फैलाए तू राज करब। चले है बतकही बतुआ, इज्जत से हमरे मुहारे पर से चला जाओ, यही लगारिया चला जाओ, हम तोहार शकल नाई देखे चाहित है। नाई हिल गओ भाई तू, जाओ जल्दी, ना हरबा हथियार उठा लियब और जाओ नाई तवन कइ डालब, का बताई जाइत भाई। मने हम तो सारे जूझत जूझत गल गयन, पूरे देहि क मांस खतम होइ गए हमरे, अंतिम अवस्था आइ गए जिंदगी का। अब यह चले है कानून झारा कि मने गौवा वालन का योगदान रहा, तोहरे कैसा हिम्मत पर आई सवाल पूछे का? बताओ हमें का, बताओ तू। का हम अपने मलकिन से कहब, बिना कहे रहबे न करब। जब तक तोहार इज्जत नाई उतार ले हैं वह, तब तक हम नाई मानब। का जाने रहो चिरौंजी लाल तू। देखो काका, तू वह बतकही किया, जैसे जब हम पहलवा कह दिहन नहा कि रिसिहा न पड़ो तब पूछी, तब काहे इतना रिसिहा पड़ गओ? तोहैं बुरा लाग करे लिए हम क्षमा प्रार्थी हन, बहुत ज्यादा क्षमा प्रार्थी हन, शर्मिंदा हन। लेकिन जैसा अब लड़का लोहरी हुई, आज तक कबहु यह मेर भबै नाई केस, हम जतना जानी थे चौहद्दी में केउ नाई मिली यह मेर के, जब 65 साल के बाद यह मेर के सफलता हासिल किहिस हुए। कि तो जैसे भाई विज्ञान के मदद ले लिया तब नाई कह सकित, बाकी अपने जीव जांगर से केउ हमें भेटान नाई। यही नाते अब पूछ लिहन है, तू मलकिन वलकिन का बलावे न बाझो काका, नाई तब काकी बहुत बुरा भला कहिहैं हमें। हाँ, तो बुरा भला सुने वाला काम किया हो तो का तो तुम्हें सुनहिन का परी। तो रुका 2 मिनट, अब देखो तोहर का हाल हम कराई थे, रुका। अरे तू कहाँ लड़का लोहरी के बतकही मा जात हो राम भरोसे भैया? साहब, हाथी घूमे गाँव गाँव, जेकर हाथी तेकर नाव। अब चाहे तोहरे मेहनत से भये, चाहे गाँव गिराव नाई, पूरा देसवा योगदान दिहिस वमहन। वह लड़कवा तोहरे तब बोला जइहैं, कागज पुर्जा में उनके बाप के जगही तोहरे नाव लिखा जाई। यका खातिर रिसिहा न पड़ो। लड़का जब लड़का कह दिया तब वका इतना रिस लगहिन का नाई चाही मनई के। मलकिन का न बलाव वलाव में बाझाओ, जाओ कुछ मर मीठा जवन रखे हो तवन लाओ, पानी धानी पीन जाए, तेका दुई बात हाल चाल हो, खेती बारी कुछ समाचार दियो, ओकरे बाद फिर ठंड धइलो भैया। नाही हो पेलई बाबू, ये ऐसा बर्दाश्त करे वाली बात होबे न करे। आज का जाए कहीं न, काल का पूरा गाँव हमार मजा ले, यही मेर के बात करी, ई ना बर्दाश्त करब भाई। ई कौनो मेर में ना बर्दाश्त करब, यका खातिर तमाशा होई, खूब नीक के होई, जस चाही तस होई, और जरूरत पड़ी तो थाना पुलिस कोर्ट कचहरी तक जाब हम। भरोसे भैया, ई तो बात तोहार बिल्कुल गलत है यार, एकदम गलत है। यमहन कौनो दम है नहीं है। तका सोच के देखो, जैसे अबहीं तो ई बतकही हमरे तीन जने के बीच में है, जब तू ज्यादा हो हल्ला करबो तो गाँव भर जानी। अब पुलिस कोर्ट कचहरी के चक्कर में पड़ो तो पूरा देसवा यह बतिया जानी हो। आजकल फेसबुक यूट्यूब का जमाना चलत बा, बात फैलत देर नाई लागत। हियाँ तोहरे मुँह से डनियान नाई कि जाए के लंका तक बात पहुँची। यही से देखो जैसे है, बोल दिहिन हुई भाई, गाँव के मनई हुए, तोहरे भयवादी महके हुए, कहूँ अलगट्टे से नाई आए है, तब का मजाक समझ के भूल जाओ, बहुत ढेर न फैलावे बाझो। अब मिठाइया न खवावे चाहत हो, तब कहा हमें लोग ऐसे चला जाई, लेकिन भाई बातचीत हमें न फैलाओ। हाँ, तो एका खत्ती ये माफी मांगे, गंगा गौरैया उठाए के कसम खाए यहीं हमरे समाने कि आज के बाद यह मेर का कौनो बतकही अपने जबान पर नाई लइहैं। तब यन्है हम छोड़ब नाई, बक्सब भर नाई, हमार चाहे जौन इज्जत बेइज्जती हुए, लेकिन यन्है हम नाई छोड़ब। अब काका, गलतिया हमार नाई बाय, लेकिन जैसे तू बुजुर्ग मनई हौ, आगे के आदमी हुआ, तुमसे माफी मांग ले, कुछ हम छुअट नाई होइ जाब, यही से हम माफी मांगे लेइत है। लेकिन हमरे कहे जवन तू एतना रिसिहा पड़ गए बाटेउ, ई बताओ केकर केकर मुँह पकड़बो तू? ई तोहरे पीठ के पीछे पूरे गउँवा में चुरत है बतिया। ना विश्वास हुए तो केहू तीसरे मनई से एका तू बात चलाए के देखो, तुहैं हकीकत के पता चल जाई, समझो? अब बाकी भाई, जब हमरे बात कहे तू एतना रिसिहा पड़ गयो है, तो ओका खातिर हमें माफी दियो। आज के बाद यह मेर के कौनो बतकही नाई करब हम। अबहीं 65 पर पैदा किया हुआ, तोहार मन कहा 70-75 साल पर चार छठू और पैदा कर डारो, कुछ हमरे में थोड़ा वो हिस्सा हसिया लेख है काका। माफी दियो हमें। अब लाओ तका मर मीठा खवाओ और चली हमरे लोग। हाँ, हाँ, राम भरोसे भैया, देखो माफी मांग ले है बाटे, बातचीत यहीं कर दियो खत्म। लाओ कुछ मर मीठा खा ले हमरे लोग, अब चलिए अपने अपने घरे। अब तू आपन वहाँ लड़कन बच्चन का खिलाओ वलाओ, उनके तेल बुकवा कराओ, बाकी बात होई बाद में। ना, ना, मर मीठा वाला हमार प्लान हो गया कैंसिल। अबहीं तोरे दोनों जने जाओ, मिठाई उठाई के बात बाद में होई, जब गाँव भरे में बंटवाई तब तुहूँ मिल जाए। जाओ यहाँ से बस।